कौन ढेर लागत है? आधा आधा नंबर का। हाँ। हाँ। फिर यह है कि फेल ना हो जाए, और का हो यार? हाँ भैया। तो का? ऐसा ना करा यार, फेल ना होबा। याद करके आई है, इतना ने पढ़ के तब वो दिल लागत है। अच्छा, तोहार का लागत है? हम का बताई यार? हाँ। अरे बताए दे यार, कहाँ भागा? हाँ, हाँ, ले यार, हाँ। पेपर दे रहे हैं बोर्ड का पेपर भाई लोग। सर्वे करे आवाज। छाप के लिखे हैं। छाप के लिखे। यार देखा भैया, जंगलवा तक लाइन लगी है। कोठिए मल जा। दे रहा भैया, छोड़ा ना है। सब पेपर दिए देता, जंगले तक पेपर देता। अरे प्रभु, दे रहा, जंगलों में नहल जा, सबने पता लागे भुलाई गई है। देखा था कहाँ तक लाइन लगी है। हटा भैया, ए हटा, हटा, देखी रोल नंबर। 399 देख ला। अरे यार, रो निकल, निकल, निकल। पेपर बोर्ड पे का हो रहा है? का हो राजा, तू आई जा यार, पेपर दिए हुआ तो। ना। अरे, अरे, का हो तोरे तो बाबा? आई जा यार, का हो पेपर दिया हुआ? कौने क्लास में आपके? बीए के दिया हो, के दिया हुआ? बीए दे दिया, 10th के। हाई स्कूल का है? वाह, चला भैया, पढ़े रहा, पास हुआ। का हो लाई भाई, तू भी आया हो? अरे यार, गौना कमरे लौंडवा पेपरवा दिए। का हो? यार, हमारे 10 साथी हुआ वहाँ पेपर दिए। इनको भी दिखाइए, इनको भी दिखाइए। यार, हाँ। नहीं यार, सब अच्छे बच्चे हैं, पढ़े हैं। ये देखिए भैया, कौन स्कूल में आए हो? श्रीमती इंटर कॉलेज, कॉलेज मड़हा, सुल्तानपुर। अभी खुलने वाला है। अबे यार, यूपी मस्ती वर्ल्ड में पढ़े ना हो, पेपर दिया का, कितना पढ़े यार? कितना है सत्याम? सत्याम, कितना नंबर है? 10 नंबर में। का हो भाई, और ठीक है? ठीक है। 9 नंबर में। कहाँ गया सत्यम? ए सत्यम। जाने कहाँ गए यार सब बकलोल भाई। समझा जा रहा है। अरे राजा, तो गाइस, हमरे गांव के लौंडवे पेपर दिए हमारे, देखा जाए। ये सत्यम भैया हैं और ये सतीश भैया हैं, ये देवा। का हो देवा, कौन पेपर? कितना है बे, तो है? 277। वाह रे, वाह रे, वाह रे। देखा, इनके हाल चाल पूछा। भैया, पढ़े वढ़े हैं कि ना, ऐसे पेपर दे? कितना है? ता कितना है नंबर? 10 क्लास नंबर में। तू कितने में बाबा? हाँ भैया। का बाबा यार, तहा ना मिला? 277। 71। हाँ। या हाँ, हाँ, सबसे ऊपर आ है, ऊपर आ है, 29, 29 नंबर में, 29। या यार, कहाँ है? देखा पहले वो मैं। ये देखिए, तो दोस्तों, ये देखिए कैसे पेपर देने आए लगे और पब्लिक लोग यहाँ पर, भाई सारे लोग पेपर देने आए हैं। पहले नंबर में घुस गया, चाप के लिए उठाया। कै नंबर में है? कौन नंबर क्लास में है वो? पहला क्लास। देखी। क्लास, पहले क्लास में है। पहले क्लास में? हाँ, जाया चाप के लिख डारा। एक नंबर क्लास में घुस जाया, चाप के लिखा। और का का पढ़े है भैया? का बता दी भैया यार। लाड़, मूरी, गाजर। पेपर अच्छे देहा, हाँ? देबा कि ना है बढ़िया से? बेटा, हमरे मालिक तबीयत खराब ही है, बतला ली। जा देखा तू, मालिक तबीयत खराब है। देवा बतउबा, ए यार, ए बतउबा कैसे देवा तू? ताई यार, यहाँ देखा था, दिल लागत यार। गांड फटी है। अरे यार, यस ना करा यार। मजा लेता हूँ मतलब। मजा ना लेते ही। तोका कैसा फीलिंग हो रहा है, पेपर देने आए हो दोनों लोग? वहाँ गोड़ हाथ के कांपत आली कटा। और का होता? का होता? मरका था छोटा, भाग जाएगा। ए, पहली बार पेपर देने आए हो भाई? तो का यार? का होता है? एकरे पहले पाँच दाँव एक फेल हो चुका है। तू का हो? और काली कई दाँव दे चुका है, 15 दाँव पेपर दे है। हाँ। हो नहीं। फिर इहाँ ना है। देखा भैया, के का किस्मत बनत है बोर्ड के पेपर में। महफिल सजी है चारों तरफ। मड़हा है, ये मड़हा है भैया। चला, कौनो बात नहीं ना भाई लोग। ऐसे बाहर खड़ा रहे। का हो तू आवा भाई? चला ठीक है, कौन तो नंबर पाए कि ना? कितने, कौन क्लास में है? 11। चला ठीक है, 11 क्लास नंबर में। पढ़े वढ़े आए कि ना? पहले दाँव तू पेपर दे आवत हा? हाँ। कैसे आया? साइकिल में। साइकिल लेके आवा है? चला ठीक है, देखे रहा? हैं? चला ठीक है, देखे रहा। तो वो का बोला थे, आराम से देहा, जितना लिख पाया उतना लिख डारे, हाँ? मतलब पहले जोन, अरे यार, तू जानते ना, तू बताई, तू का जानता है? तू जो सुनबा यार, सही सही बता। पहले हल्या एमन, ओकरे बाद जोन बताइहैं, पहले लिख्या ना, ओमन उथू में आगे, वो बताइहैं, उहे लिख्या, उसे नामो लिखा जात, ऊपर ना लिखा जात ना हो, ना लिखा जात नामो। ओकरे बाद में बताइहैं सब, पहले जोन आवत रहे, उहे लिख्या, हाँ, तो ओकरे बाद जैसे पाया, वैसे पूरा भर डारा। मस्करा काट। ठीक है। अरे देखा, काटत ही पहुँच। आज बोर्ड का पेपर हो रहा है, यूपी बोर्ड परीक्षा, हाई स्कूल। तो हेलो दोस्तों, यूपी बोर्ड परीक्षा हो रहा है स्कूल का, ये मड़हा में, और हम लोग कुड़वार से आए हैं देने के लिए और दिलाने के लिए। और ये भाई हमारे आए हुए हैं पेपर देने के लिए, और आपको मैं वीडियो में पूरा दिखाया भी। और हमारे भाई साहब ये देखिए माल से बतला रहे हैं, पेपर देने आए हैं तब भी ये देखिए क्या हाल है इनका। क्योंकि ज़्यादा बात ही तो आप माल वाल आवत जात रहते हैं भैया। और ये देखिए भाई लोग, आपको वीडियो ज़रूर पसंद आया होगा, और ऐसा ऐसा वीडियो मैं लाता रहूँगा आपको। और जो गलतियाँ हो जाए अपने भाई को क्षमा कर देना, अपना छोटा भाई समझ के। तो आपको मैं मिल रहा हूँ नेक्स्ट वीडियो में। बाय बाय, टाटा।